पंडित, हाँ? एक बात कही, रच खोल देता, हम कइ लेई। का कइ लेबे रे? बाप रे, शैतनवा आ गया। का हो पंडित जी, का करत है? का हो नाऊ? बड़ा लोढ़ा वाला ढंग लिया आवत है। भैया, विकेट गिरावे के चक्कर में पड़ा है हम। ओहो राजू पंडित, तोरे लोढ़ा ढंग लिया इस विकेट गिर जाए। का करी, केउ बोलौतौ ना इन्हें, काम धंधा कुल कुछ बटबे नहीं की है। सही बात कहा था पंडित, कोनो सारे मरतौ ना है, कम से कम बार सार बनाई, दान दक्षिणे में लड़के बच्चे के अपने लचित खियाई पियाई, बड़ी परेशानी बा। यही के नाते नाऊ ठाकुर हम ई कुल करत ही, है ना? यही नाते लोढ़ा ढंग लिया होता है हम। हे पंडित। विकेट गिरे तो कुछ काम बने। हे पंडित, उसने ठीक है। तब कैसे ठीक है? अब हमार तो मन कहत न, हाँ। चल जाए परदेस। चल ठीक बा नउआ, जौन कहत है तो ठीक है कहत है। घरे रहे कौनो गुजारा बा नाय। हाँ पंडित। ई बताओ, कौने शहर चल जाए? अरे पंडित जी, कोनो शहर चला, चाहे इतना शहर बाटे, बम्बई, दिल्ली, गुजरात, पंजाब, कहूँ भी चला चल जाए, लेकिन चला आवा चल जाए। चला ठीक बा। ठीक बा पंडित, भैया 9 बजे वहीं छोटका पंडित के मशीनी मिले, वहीं चल जाए। चला ठीक बा। ठीक बा, हम जात है। हाँ, हाँ। हाँ। ए पंडित, हमारा तो, अरे यार, पकड़िए, छोड़िए, पंडित, थामा। अरे, का हो रे? अरे, पहले थम्बा। थामा। अरे पंडित। थामा। का रे नउआ? हाँ पंडित। का रे, इतना वजन कहाँ लेके जात है? अरे पंडित, एहमे ना कुल बहुत कीमती सामान बा। कीमती सामान बा? हाँ पंडित, हम कहे लेहे चली, रास्ता में कैसे का होए, का ना होए, तो सामान रहे अपने पास, हर चीज उपलब्ध रहे, तो कोनो दिक्कत परेशानी ना होए पंडित। तब पेटी लेके कमाए जात है, हाँ? सब शहर से कमाए के गाँव में लेके आवत है, त ई गाँव से लेके शहर में जाता है। बतिया त पंडित तोहार सही है बा फिलहाल, लेकिन पंडित जौन बा ना, बैगिया धोए दे रे, सुखान नाय, पेटी में हम कहे सामानवा लेहे चली। अच्छा, खोल देखी एमे का हुआ। देखबा? हाँ। ला देख ले पंडित, नाय मानता, देख ले, कुल एकदम सामान कीमती बा पंडित। देखत है? चल ठीक बा, ढो लियाए है त कौनो बात नाय न, कतहूँ अगर थक जा तो कुछ अरे बजाए कोई राम भजन कइ लेवा जाए, राम भजन कइ लेंगे। हाँ। ई तो ठीक बा, लेकिन हे ई का है रे? पंडित हो, एहमे दही बा। रास्ता चलत हमहू तुहूँ मूर्छा अगर आइ गया, हाँ, तो दुइ चिम्मच निकाल के पानी पी लेवा जाए, हमें तो एनर्जी अंदर आइ जाए। पैदल चला चला थक जावा पंडित। चल ठीक बाटे। और हे ई का है रे, हे ई? अरे पंडित, हम नाऊ है ने, आपन कैंची छूरा छोड़ित नाय। अब कहूँ मिल गए, दुइ कैंची लगाए, 100-50 कमाए ले पंडित। यही के नाते सामान लेके चलत है हम रास्ता में। चल, चल, ठीक बा। का रे, कुल तो ठीक बाटे यार, हे ई का करे बिना ले आवत है यार? अरे पंडित, तू एका कम कीमती समझत है? कौन कीमती बा ई? एकर कीमत ना है कोनो पंडित जी। कौन जरूरत बा एका ले जाए के? अरे जवन सामान फेंका बहावा रहत है ना, वक्त पर एक कवन कब जरूरत लग जाए कोनो पता ना आए। समय आए पे लत्ता काम लागे थे, रस्सी है पंडित। एका बहाव 1 किलो सरवन एके खुदे बढ़ जात बाटे, ढोब तो हमार मूड़ पिराए लागे। अरे पंडित, तू तो अन्नासा ही परेशान होत है। ढोइब तो हम, लाई चलब तो हम। अन्नासे तू बौखलान है। सिर्फ चला आवा, चल जाए। बस, अब पंचायत ना है। अच्छा, तो ई बताओ, कुल तो ठीक के है, लेकिन कौने शहर चले? शहर के नाव कौनो क्लियर के है ना है, हम कहाँ चलब? जा राजू पंडित, बम्बई चल जाए। बम्बई चलबे? बम्बई, सबसे बढ़िया शहर बम्बई। अच्छा, चल फिर। हाँ, पंडित, अब आवा चली तो, बहुत लेट हो गया। उठावा तो। उठावा पंडित। उठावा। अरे, आराम से वैसे पंडित, बहुत भारी कीमती सामान बा। चला, अपन झोलवा लाई ले। झोलवा लाई ले। झोला लाई ले। चला। चल, चल ना, आगे, आगे चलता है। आगे, आगे हम ही चली? और का? चला, ठीक पंडित। पंडित हो! अरे, ए, पंडित, का चलाता है? पेटी पकड़ा, जल्दी पकड़ा, जल्दी पकड़ा, जल्दी पकड़ा, जल्दी करा। पंडित, पेटी खोला जल्दी, लखा जिन। अरे, ई का लेके आवत है रे? राम, राम, राम। ए, भगा, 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 छोड़, छोड़। अरे पंडित, ई देखत है, बिलायती पेला है, नंबर 1 पंडित हो। जल्दी पेटी खोला। अब पंडित, एका लच्चा अब रास्ता में कहूँ बेच लिए, 1500 मिल गया पंडित। अरे नहीं, छोड़, छोड़ ओका, छोड़, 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 ओकर महतारी पिया है, ओका भुखान होए बेचारा ऊ। छोड़, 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 ओका जल्दी छोड़। नाही पंडित, एका लाई चलब। कहा तई छोड़ दे? नाही, लाई चलब पंडित, एका हम। पेटी खोला तू। ना मानबे? नाही पंडित। अच्छा ठीक बा, नाही मानता है, हम खोल देता है पेटी, लेकिन हमका छुए हुए जे दूरे रहे तई। ठीक पंडित, तू सिर्फ खोल दे बस। राम, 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 राम। आखिर में रउआ 36 बुद्धि लगाइन दिहे। पंडित आवा। चल आवत ही। पंडित, हैं? एक बात कही, रच खोल देता, हम कइ लेई। का कइ लेबे रे? अरे पंडित जी, मुत्ती करवाई है। वह चैनवा खोल देते हैं ना, मूत ले। बहुत परेशान है। हम तोका छुअब ना। अरे पंडित, पेटियन छुबा ना, चैनवा खोल नहीं सका था पंडित। चल आगे चल, वही गंगा जल मिले कतहूँ ना, छिड़ के तोरे पेटिए पे उतार देबे, वही कइ लेहे पेशाब। अरे पंडित जी, तबले हमार ना नोजल पंप वम्प फाट जाए, चला देना पंडित जी। चल, तब तक वहाँ तक संभारे रहो। वाटर टैंक फुल होई के पंडित जी। पंडित अब चला देना है बच्चों, जान लो ना, एकदम डोल नहीं पाए पंडित जी। अरे चल सारे नहीं के आगे। अरे पंडित जी, एक कदम ना डुलाता, फाट जाए पंडित जी। अरे पंडित जी। अरे सारे संभार तब तक। अरे राम पंडित जी, फाट जाएगा। अरे पंडित जी। अरे ए नउआ। हाँ पंडित। करे 15 दिन होइ गया चलत चलत, हमार हाथ गोड़ कामइ नाहीं करत बाटइ। अब भाई बम्बई कितनी दूर बा रे? अरे पंडित जी बस, हाँ देखा, वह समनवा देखा, वह देखा, वह जीवदानी माता बाटिन देखा, जुहू चौपाटी लौकत बा, हाजी अली, सब उहे समनवइ बा पंडित, काव देखत है तू? पहुँच गया है पंडित, जाना? अच्छा, चल। हाँ। राजा की हवेली में जो एक रात बिताएगा, उसे राजा साहेब अपना आधा राजपाट दे देंगे, 10 लाख इनाम। पंडित जी, पेटी पकड़ा, पेटी दो पंडित जी। अरे नहीं, हम छुअब ना। अरे पंडित जी, कुल दुख दलेद्दर कट गए। अरे फरके रहो, फरके रहो। अरे पंडित जी, पेटी पकड़ा, एकदम जाल हमार तुहार दिन जाल ना, तकदीर बदल जाए पंडित जी। अरे पंडित जी, उतारा, जल्दी उतारा, जल्दी उतारा यार, तू तो पंडित का बताई हम तोहका। अरे बाप रे। हे देखा पंडित जी, यार देखा, देखा था, का हुआ? राजा की हवेली में जो एक रात बिताएगा, राजा उसे अपना आधा राजपाट देंगे और 10 लाख इनाम दिया जाएगा। अरे नउआ। हाँ पंडित। कहा तो ठीक है। कहा था कि हमें राजू कौन कहे वाली बात पंडित? लेकिन हमें लागत दाल में कुछ काला बा। तू तो राजू पंडित हमेशा उल्टा ही सोचत है, हमेशा एक दाईं सही बात सोचत है। हाँ? सिर्फ वह कथा कहत कहत जिंदगी तोहरो बीत गए, हमार छुरा चला चला जिंदगी लागत झंड हो गया। इतना बढ़िया इनाम बा, इतना आधा राजपाट मिल जाए, हमरो तोहरो जिंदगी बन जाए पंडित। एक ही रात के तो बात बा पंडित। ए नउआ, हमें ऐसन लागत बा राजा साहेब लालच देहे हैं, ले चली वहीं बंद करी, बल्ब है पेली ही वहीं। तो राजू पंडित एकदम शुभ शुभ बात बोला करा पंडित। ऐसन करा पंडित, कुल छोड़ा, देखा, अरी बगली केहू देखात है कि नाहीं? राजा के दर पता पूछ जाए, चल जाए। भाई, एक जने बात है। ए भैया, ई आवा। ए भैया, आवा, आवा, आवा। हाँ भैया। अरे भैया, हम ही कहत रहे ना। हाँ। यही राजा जौन पोस्टरवा लगाए हैं। हाँ, हाँ। का सही बात है भैया? हाँ, सही है। तो भैया, राजा के हवेली हमका दिखाई देबा, कहाँ बा? आवा, चला मिलवाई दे। अच्छा, राजा से मिलवाई देबा? हाँ। अरे भैया, तोहरे अस केउ नाई। आवा। चलाओ, चली भैया। हे पंडित जी, आवा चली। चला। आवा चली, हमरो तोहरा दिन लौट गया है पंडित जी। ऐसे पकड़ ले, पकड़ ले। हाँ। भाई, भारी लागत है।